अरे सार निहायत बौड़ा है, जब खेत जोतित है तब मेड़ काटित है, लेकिन उनका सार का कुछ पता ही नाहीं है। अबकी जोताई बस इनका पूरा साफ ही कइ दी। आओ साहब, आओ, काका आओ, आओ, यह हुआ देख लो, ठीक है, लगभग 3 हाथ घुसेरे हैं हमरे में। अच्छा, अच्छा। हाँ, अब ये कहीं लागे नाप के कालान कर दे साहब हमार तो। का नपावत बाटे हो? एक बात बता दी, टेर टेर बोलेउ ना। नहीं, का कइ लेबो हमार? नहीं तो तू हमरे में काहे घुसर के बान्हत है यार? तू सार हमार मेढ़िया पूरा छाँट के खतम कइ दियो, चूतिया बनावत हो। तू का छाँटे देखात है, हम देख लियो, नापो साहब, अब देखो, पता झगड़ा कइ लियो, हम्मे भला का करे ला आए हो तोरे सब? अरे साहब, हमार बात सुनो, जब ई सार खेत सींचत है, जोतावत है, तब मेढ़िया पूरा काट लेत है। काका से पूछो, काका के जानकारी है साहब। काका का पूछ ली, मेढ़िया पहले साहब यहाँ हियाँ रहा। का हेरत हो काका? नाहीं बच्चा, हम ही देखत रहन ना। हाँ। यही कहूँ एक ठो थाक गाड़ा रहा। कहाँ से मिली जब वो काट के वही माटी गाँज दीस तब? बप्पा हमरे ऐसे नहीं, बजारी जात रहे और रास्ता रहा।